दिन भौजाई के आछत हमसे खाना बनवावत ही, हमसे खाना बनवावत ही। बताओ, अकलौती नंदी हई अपने तीनों भौजाइन के बीचे मा हम, और हमसे खाना बनवावत ही चूल्हा पे। जरि जाए हाथ गोड़, त के हमें कामे आई? लेकिन ई सबसे कालदारी है हमार महतारी ही, हमार महतारी सबसे कालदार ही। अपने पतोहन का मूड़े बैठाए बैठाए, बस खाली बैठाए रहत ही, हम चूल्हा मूड़ हरदम घुरियसे रहत ही। खाना बनावे के नाता न कहूँ आवे ज मिले, न कहूँ जाए का मिले, न कहूँ पढ़े लिखे मिले, न कुछ कौनो काम धाम में करे के मिले। बस यह एक ठो खाना बनाओ, बैठ के खियाओ। जहिया चली जाबे अपने घरे ना, तहिया पता लागी भौजाई लोग के और महतारी के, जौन तीन पतोहन का मूड़े बैठाए हैं। आइब नाई, अब बस अब जय दिन गुजरत है तय दिन जानम, तय बरिस बा हमार बियाह नाई हुअत है। जय दिन, जहिया हमार बियाह होइ जाए, का मरजाल है हम नैहरे आइब, आइब नाई सके, चाहे दुनिया एक और होइ जाए। बहुत जीव जारी ही ये लोग हमार। अरे बहरिया तीनों जनी बैठ के और उनके बूढ़ा, तीनों चारों जनी बैठ के पंचायतिया छांटत होइहैं, पंचायत छांटत होइहैं। इनके उनके घर के बुराई, बस इससे ज्यादा कुछ आवत जात तो है नहीं। बस का जनी कौनी दलिदरिन के घर के आए आए पहुँच गई ही हमरे घर मा, आए के यहाँ सुपार हो गई हैं। और हमार माई पहले हमें बहुत मोहात रही, लेकिन जब से ये तीनों जनी आई ही तब से यही चूल्हा में मूड़ हमारे खोसे रहत ही 24 घंटा। हमार खाना बनाओ, माजे सैंतो, कपड़ा लत्ता धो, ये इतना हमार काम रहत है, इससे ज्यादा हमार कौनो काम रहत नहीं है। ये लोग तीनों जनी नाई चाहती कि ला एक एक काम करवाई ली, कमवा होइ जाए, जल्दी खनवा पनिया होइ जाए। यही गर्मी में हमें उसिजत ही, मारे पसीना के हम भीजी हैं। इतना एन्हौरी, इतना एन्हौरी हमरे निकरि गइल बाटे कि काउ बताई, काउ बताई। ये तीनों जनी नागिन होत रही, ये लोग का नाई गौते चाही कि जाई बनवा दी, नंदिया घर में बनवावत ही खनवा, अकेले बनावत ही। अब जैसे खाना पानी बनाई के स्कूले जाए के तैयारी करब, तैसे कहूँ है जनी, एक जनी अइहैं बाहर से, "ए गुठला, तनी बर्तना माज देती तब जाती, ए गुठला, तनी कपड़वा धोए देती तब जाती।" कुछ ना कुछ ये लोग का कमी बेसी भरा रहत है, पढ़े लिखे नाई देती ये लोग, का जनी कहाँ का दलदरिन ये लोगन। और जैसे संझा के जैसे पढ़ के आई, खानवो नाई सुधे खाए मिलत है, खानवो नाई सुधे खाए मिले, जुरते कहिया जाओ बर्तनवा माजो, धरा रही एक खांची बर्तन, सब दिन भर खाए खाए धरिया रहत है। ई नाई कहत है कि लाओ माज धोए दी, अउते बर्तन माजे लागब, जुरते माजब बर्तन, खांची भर बर्तन माजब, पेटवो नाई सुधे भरे पर। लेकिन ये महतरिया हमार जौन ही है मना बढ़ाए, अपने मुड़वा बैठाए घुमावत ही अनहन के। गुठला, ए गुठला, खनवा होई गए हो? हेलो, अबही खाना नाई बनाए बहन, भैंसिया लोग भुखाई गई। अबही एक एक थरिया खाई के चली जइहैं, दिन भर सोतिहैं, दिन भर खटिया का करतुरिहैं। आई गई चिल्लाए, गुठला, गुठला। का हुआ? अबही तोहार खइकवा नाई भय, कौने जूनी हुई और कौने जूनी हमरे खाब? बने कौने जूनी तुहे हमरे बनाए बनाए खियावत रहेन ये दोपहरवा के? सुबेरवे बनाए खियावत रहेन त कौने जूनी तोहार खाए का तैयार हो? सुबेरवे से खाना लगी है यू। होई न चान है भौजी, दलिया भतवा होई गया, खाली तकरिया रोटिया बाकी है, बनाई थे उहो जल्दी जल्दी। अरे मोरी मैया रे मैया, भिन्नहवा से खाना बनावत ही, अबही खाली दलिये भात बनाए ही महारानी, अबही इनका तरकारिया रोटिया कुल बचले बा। अब देखब कौने जूनी इनका तरकारी रोटी हुअत है। अरे जीजी, ये खाना मैं बनावत रही कि ये दूसर कोनो काम करत ही कि यार चूल्हा लगा यहाँ सोती ही? मने हमरे तीनों जनी कितना कस के भूख लागल बाटे कि बर्दाश्त से बाहर है, अगुर उगर के तो कहीं चला जाए खाए, और वो भैया महारानी के इनका खनवे नहीं तैयार भइल बा। अकेले खाना बनाई थे तो दाल भात बनाए दिहन तो कौन कम कई दिहन? तीन तीन जनी हई, नाई कहू कि ला चली अच्छा रोटिया बनवाई दी, केउ जनी पिसने सनाई ली, केउ जनी मसाला पीस ली, केउ जनी सब्जिया कटाई ली। अकेले यही खाना बनाई थे तो देर नहीं लागी। तीनों जनी बाहर बैठ के का करत थी, लड़िया ना देती बैठ के। हाँ? तोहरे तीनों जनी का नौकर नाई होई, हमार कहूँ बियाह देख दियो, हमार बियाह कइ दियो, तोहरन का हम बनाए बनाए यही खियाइब नाई, आपन बनाओ और खाओ। हमरे बस का तोहरन का हंडा भारा लइके नाई रहब है कि बनाई खियाई और कुछ ना करी, पढ़ी लिखी ना, ना पढ़े देती हूँ, ना लिखे देती हूँ, ना कहूँ आवे जाए देती हूँ, बस खाली ये खाना बनाए बनाए खियाओ, तोहरन का गुलाम नाई हुई। तोहरे बनाओ खियाओ, हमार बियाह कइ के हमें पठाई दियो। हो देखो बड़की जिज्जी, काउ कहत ही गुठला कि हमार बियाह कइ दियो, हम अपने घरिया चली जाई। हाय रे बाप, अब्बे इनके भैया लोग सुनिहैं तब काउ कहिहैं बताओ, इनके माई सुनिहैं, इनके दादा सुनिहैं तब काउ, कैसे बतिया इनके सहिहैं दादा, इनके शरम लाज नाई है, यस धुए धाए कुल पी लिहे हियाँ। हाँ? कुछ नाहीं धोए धोए के पी लिया हन भौजी, कुछ नाहीं धोए धाए के पिया हन। अब्बे भैया अइहैं, हम पहिले ई बतिया कह देब कि हमार बियाह शादी कहूँ कइ दियो, ऐसे नहीं तो हम अपने घर ही रहब, कम से कम अपने घरे जाब, बनाई खियाई, गोबर पानी करब, जैसे यहाँ करीत है वहाँ वो नीक रही। कम से कम तोहरे लोग हरदम उलवाए रहत हू, खाना बनाई तो कहबो नोनवा ढेर है, तेलवा ढेर है, मरचवा तीत है, सब्जिया तीत है, दुनिया भरे कोई आयबे मायब निकारत ही, ऐसे नहीं हम अपने घर ही रहब। तोहरन के नौकर बने से अपने घर के मालकिन बनि के रहा, लेकिन तोहरन के घरे नाहीं रहब अब हम। हमार बियाह कइ दिए भैया, हम जाइत है अपने घरे रहब, अपन घर दुआर संभारब, तोहरे घर का ठेका नाहीं लेहे, ना तोहर नौकर बनि के रहब अब हम।